बैठावत ता एक चीज ध्यान देहा। हाँ। ज्यादा हुई जात कबो को नंबर 1 कह देते हैं। मुँह देत है? हाँ। तब हम ना बैठाऊ। अरे अबे ना, अबे वहाँ। अरे यार, हल्का फुल्का यार। ए, जानो ये हमसे का मतलब है? ए, तो नाटे लक्कू चंद पंत हमका दुनिया कहानी बतावत है। जब से आए हैं नेवता घूम घूम करत हैं, कुछ घरे के टहले ना होत है। नेवता एक दिन का 3 दिन पर लौटी हैं, 4 दिन पर लौटी हैं। का कही अब? का माई बरबरात गया तू? अरे यह कहता जना लौट गया है। हैं? का भैया तू नेवता करबे कि कुछ घरहू को टहल होए? अरे का करी, नेवता है, अरे बहुत जरूरी है। अरे जरूरी है, एक दिन के नेवता है, मौका पे पहुँच जाए, अपने घरे आवे, और तू गोड़ फैलाए के नी नेवता खात है। अरे माई, नेवता हकारी रोज रोज नहीं होते, शादी ब्याह रोज रोज नहीं हो क्या है? तो एकर जिंदगी में माने एक्के बार होत है। हम कहत है जिंदगी में एक्के बार होत, का दिक्कतिया है? मान ला चले गए, नाही आए पाए, तो हमें कौन बरबरा वाली बात यह है, हैं? अरे चला जाबे, तो हमार के करे खेते बारी के काम, जवन कुछ बा, कुछ तो और हो जाता है, हम कितना मनई हेरी। सब होइए, परेशान ना हो, धीरज रखा बस, सब होइए काम। दादी, भैया। अब इनके साथे हम नेवता न जाबे। काहे का भैया, का होइ गया? ए, इनका लियाए के नेवता गा रहे, बहिनियों के यहाँ जो नेवता पड़ा रहा, हाँ। उनके बिटिया के बियाह। इतना नौटंकी केहेन, इतना केहेन है, हाँ। 1000 रुपया लेहे रहे, 10-10 रुपया का है। हाँ। सब दुआरे चारे संझा फूंक देहन, बारी के। हाँ। चुपे रहू, कई दिन फालतू जिन बोलू, उल्टा सीधा, तोका बता देते ही हम। अबे हम फालतू बोलत ही? और का? तोका सब फालतू के देखाता है। सबेरे फिर खीस काढ़े लागेन मनई के आगे। एस पी लेहे रहन, एस पी लेहे रहन कि इनका समझिन में नहीं आवत रहा कि का हम बोलत ही, का करत ही। के पे रहना है? के पे रहना है? तू पे रहा का, हम पे रहे? फालतू जिने बोलू तोका हम बताऊ देत ही, हाँ। माई हुआ सब शीशा कंघी देत रहेन, ते दुल्हा के लगे जा कहता, "हम तोहार मौसिया ही जानत है, हम तोहार मौसिया ही, बड़ा नीक मौसिया है, जा।" के आ कहत रहन है? तू कहत रहा। दर्द है के, हम कहत केकरे सामने कहे है? इहे, अब तो बढ़िया। हाँ। इहे तू जा। ज्यादा जौन अटे, अब जाऊ के तो नेवता हकारी तोका बताई थे हम। अब तू जाए तो हम बताऊ। हम तोरे साथे खुदे न जाब, अब पी लेत है ना, तो जान उल्टा सीधा जौन अटे, आय, आय, इहाँ बतावत या जौन अटे। तो तू का करे, कितना प्याह की के आ पेरान, के आ पिया रान, हम कहती हैं। तू सबूत मांगत है, वीडियो रिकॉर्डिंग भवा सब। ऐसे जाति जनवावत रहबे तू। सब उधर रहे हमेशा बारी। जानता है कि नहीं, एका कह के पार ना पाउबे। वो छिपा लेबे। अरे माई, हम कहा थी, मान ला थोड़ थोड़ होइन गए होय, तो एमन कोनो बतावे वाली बात या का? नहीं, तू कुल दहबंगई करत है। और माई के आगे एकदम सच्चा बन जात है। अबहीं तू घरे रहबे बस, तोका जाए के नहीं है। तूहू न जाए पाबू के तो नहीं, तोका हम बताऊ देते यहाँ, तूहू न जाबू अब। अब जाबे तो पीबे ना, नहीं तो तोका बन्हवा देब, एक कमरा में बंद करा देब। तू न जाबू। हाँ। हाँ, तोका बताऊ देते। अब हम अकेल जाब नेवता, जहाँ जाब अकेल जाब नेवता हम। हाँ, तोका लिया ही न जाब। हाँ। खत्म करा कहानी। बस वही रहिए सथवा, सथवा रहिए, तोहार भेद खुल जावा करे। अब तू, अब 1000-2000 देबो न करो। अरे माई, हम कहत ही, जौन कहत यहाँ लुटाओ वाली, कहाँ इतना रुपया पैसा है कि हम लुटाओ, कहाँ इतना बहात यहाँ हमरे थोड़ी कोलिया कहीं से आप लुटाओ हम, हैं? अरे दुअरवा चरोप देखे तो वही पी पी लोट। अच्छा, तोहरे ना रहत का वही नचनीवा के 10-20 दई दे तो जौन अटे मारे यहाँ काज नहीं के इनका कान भर दे या उल्टा सीधा कि रुपया लुटा दे, 1000 रुपया। हम छत पर चढ़ी रहे, देखत रहे, उनका कहानी जी बतावा, हम दूसरे के आँखी ना चितई, त अपने आँखी चितई। अच्छा, छत पर तू ही नहीं हो जो ना हियात रहू। अब बोले सब देखत रहे तोका हम, हाँ। हमहू तोका देखत रहे, पैसवा लुटावत ना देखे, तोहार नजरिया देखत रहे, कहाँ कहाँ जात है नजरिया। बस करा, बस करा। जान गए कितना नीक बाटे तू। कुछ बना हो, चला निकाला खाई, देर के पिचार जिन कर, तोका बता देते ही। हाँ, खाबे, हइये नहीं, चल लाबे, कैसे ना बा, चला। माई, खाओ तू कि नहीं? हाँ, हम खाए, या खा। गटई पर ये है, बोलत बोलत रात में। ए, दोनों जाए जहाँ, आवे तो हमारी खोपड़ी पर लड़ाई। तोका कहत रहे है कि चला घरे चुम्मा मार के, घरे तो कहत यह चला माई। अरे देखा। चला ही रस्तवा में पड़ता है, कितनी दूर है ये बा अब। कितनी दूर अब है वही अब तो अपने बहिनी के जाए को तो चला जाते हैं। अरे समय देखा जात बहिनी। समय तोरे पास ऐसे ना रहत, कतो नैहरे जाए कहीं ना तोरे कबो ना समय रहत, घरे से ना कबो जल्दी निकलते हैं। हाँ, हुआँ लगाऊ 3 दिन, थे। तो काहे के ना आया, जब हुआँ ना विदाई होत है, का जबरदस्ती चली जाइत? अरे, ये सब बतिये है ना। बतिये है, तो हमहिन का बोलत है। अब वहीं तनिक मिल के लौट चलू, अब टिके उके वाला झंझट जिन कि हम पहले पहुँची के रस्तवे से लौट चली, मार बोलत है। हमार मन रहा जाबे न करी, लेकिन अब तो जिन जा फिर, रह दे, हम जात ही, तू जा घरे। हम का करब, हम जाए घरे। हम अपन मिल लेब तो आओ एक आध दिन रह के। गरमे लाग लेकिन। अरे जब आया है पहुँची जाब। और भैया सोवत है? अरे, नमस्ते। नमस्ते। नमस्ते बुआ। नमस्ते, कहाँ गई माई हरे? हाँ, घर में बाटी था। कस लौंडे, कबे गए ना आए? बैठा फूफा, कहाँ जाई? जा देख माई क लगा। कहाँ जाई जौन अटे? ऐसन चला जा तो होई फिर। अच्छा, आ जात है, जाए मन ना कहत ना तोहार। फूफा तोका बता दी, सही बात, दिल के बात कही दे यार। हाँ? जाही मन ना कहत। जब तक तोहरे पैसा चुक न जाए, किरावा कर्जा ले न लेबे, तब तक हियाँ से हटबे ना। हाँ, जाई फूफा, जानता है, हाँ। घर और देखा था, हम जाए के बाद जानता बहुत याद आवत है। अरे, त हम कहत ही, यहीं कुछ कइ लिया, हम नहीं ना, अब यह जान लिया, अब हम बम्बई जब से छोड़े ना, हाँ। जान लिया, आराम से हम तोहरे बुआ जहाँ मन कहत घूमे चला जाई था, अब आराम से घरे रहित भैया, जान ले हियाँ सुख बा, सुख। लेकिन अबे जानता फूफा, अबे हमका एक आध दुई चक्कर जाए के पड़े। अबे उतना हम मजबूत ना बन पाए, मजबूत बने के पड़े हमका, जानता है, रुपया से। और जौने दिन मजबूत होइ जाब, वही दिन जौन आई झाइया जानता, कौनो न कौनो काम शुरू कर देबे, यही रहा। और सब बढ़िया है घरे? ठीक है, बढ़िया है। हम अवइया ना रहे यार, तो बताई गए रहे नेवता। वो का अच्छा। हाँ। अब आई नेवता भरदरानो, हम जान ला नेवता दूसरे तीसरे डेली चलता है नेवता। मामा खिया रहा हमरे उ बियाह। हाँ। तो मामा खिया गए रहे, तो रस्तो ऐसे जाए के होत है, तो कहत यहाँ तोरे बुआ कहत यहाँ नाही, चला ऐसे माई क देख लेई, और ओकरे बाद जौन से कहीं मनोज हरे आए यहाँ, उनहु से मिल लेबे। नहीं, नहीं, तो ठीक है, ओकरे बाद चलबे। हम कहे, अरे यार, घर जौन ते काम ढेर रहा, बेरन डाबे के हाथ धान उन लगावे के। हाँ, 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 अब समय आवत है बेरन के। कहाँ घर में बाटी अम्मा रे? हाँ, हाँ, पानी पिए के लेते हैं फूफा। हाँ? पानी पिए जाई लेते हैं, बताई पहले। पानी का रहा गया? खाए के होता का कुछ? नाही खाए ना, रास्ते में ठंडा पी ले रहे। अच्छा, बुलाया ही माई हरे का? अब गए यहाँ आवत होई है बैठा। हाँ, कहा थे फूफा? हाँ? ओ, का हाल है? कथक बे? तोहरे लौंडऊ के। अरे, का कही? लियाए आवे के रहन, उनहु जौना ढेर दिन होइ गए रहने। उनका बंद कर दे, कतो जा कसम धरवा दीन ना। एक जगह मतलब? रहन बराते में जौन अटे खूब मारपीट होइ गए, अइबी है ना, तो वहीं कसम धरा दीन। हम कहे, अब आज के बाद जहाँ हम तोहका कहब हुआँ जाब्या, नहीं तो हमार तोहार रिश्ता खतम होइ जाई इस बाप बेटवा के। बहुत तोरे बुओ समझाई, तब कहन ठीक है, एक मारा उसका तो ना, आप ढेर मजे सुधर गए। थाना पुलिस होइ गए रहा ना। पता। समझा? थाना पुलिस दूसरे के पवादा एक झगड़ा चीज है फूफा। अब पूरा अररान इनके खोपड़ी पर। छूट दे रहा बहुत, लेकिन 20,000 रुपये भरे, वहीं से जौना तो हमारा मूड खराब हो गया। 20,000 बता। हाँ। छूटो फूफा दे रात रहा उनका, अरे, हर चीज है, कपारे पे चढ़ाए हो रहा उनका। ठीक है, कोनो दिक्कत ना, सुधर गए। गए हाँ तोहरे बुआ। दादी, केतना अबकी बेरनिया डाला जाए? और 10 किलो का डाल दे निकुआ, और 5-6 किलो का है मोटकवा डाल दे। अबकी हम 10 बेस्सा लगाउब ना, कि नहीं होता, थकाई लाग जात है। अरे मनई और माई? हाँ भैया, आई गई। हाँ, अरे नेवते हम कहे जाई, इसे माई से मिले जाई, फिर जा। चला, बहुत बढ़िया किहू बिटिया, और कहा? भले हाँ? हाँ, हम तो भले ही, आपन बतावा। सब ठीक है। भले किहू बिटिया, चली और अकेले आया है बुआ? नहीं आए हैं तोरे फूफा। बहरो बैठा है। अउते ना रहे ना, हम कहे नहीं, माई दे, हम बिना माई से मिले जाब ना जाब। हाँ, याद करत रहे कि बुआ आ जाए, हम ही नहीं का। हमारा जुनार, हम कहे चल जाए, देखिए दुल्हन रे कोई सोचत रहे कि बिट्टी नेवतवा में आई है तो के जान आवे। काले चर्चा करत रहे हैं। इतना दिन टिका रहे, ना देर होत रही, आज कहा था चल तू घरे, रहाई दे तू, हम कहे जा तू, हम आउब बाद मिल के। भले। हाँ, बहुत हलबुलाहा बाटे न। टिकते ना कतौ ना। नाही, उनका बस वही घरे में बस ओलरा बैठा रहे बस सारा दिन। सही कहा थी। चला पानी उनी पी ले। पियास ना लगी, आवत रहे, पियास लग रहे, तुम ठंडा पी ली है। अच्छा, ठंडा उंडा पी के। बहुत तो बहुत गर्मी है, थक गए आवत आवत। पैदल आऊ का? आ तो उतरब हुआँ तो पैदल ही आऊ। हाँ, टमटम वमटम कुछ ना मिला, कबो कबार आवत है और अउबे ना करत है। यही तो। हमेशा ना आवत कि तो जरब कइ के आवत ही। और का होत है? कुछ ना है, ये बुआ सोचत है कि बिरनिया डावे कि ये अम्मा से चर्चा करत है, कितना डाली, कितना न डाली। आज तो हरदइये तो डालत हूँ, अपना डाल जा। नाही, अब की 10 पैसा जो न दिए ले छोड़ देबे, आपे करी कि ओका करी। हाँ, सही है, तो बहुत धान होइ जावे। और घरे बहरे कुल देखे अब की तो बहुत धान न लगवाइए ना, पहली बात तो। एक जने यहाँ कौनो बुआ उनसे मतलबे ना रहा, तो रही है तब न रही है तब वो करते ना कुछ। एक तो बहुत झंझट रहा धान सानन जानती है। पी के आई हैं, कुल मिला के लड़बे करत ही हमसे, हम उगिया गए। अच्छा, पियब छोड़ ना। कुछ नहीं, अबे बहिनिया उखिया गए रहे, काल लौट के आए हैं। जब नौटंकी के हैं, हे भगवान, सब कहाँ उन्हें फलानी के हैं नहीं, हमारे मारे जीव गया। अरे, ये छोड़ देते तब तो ठीक है। अच्छा, ला जा बिट्टी के कुछ खियावा उआवा। चलो बुआ। हम आउ जाए मेहमान से भेंट कर ले। जा फिर भेंट कर ले। फूफा, हाँ? और बताओ, का हाल चाल है? और सब खूब बढ़िया है भैया। हाँ, सब ऐसे चलता है। अब यह खेती बाड़ी काम आ जाता है, यह देख लिया। हाँ, हाँ। हाँ, बड़ी किचाहिन होत है। हम आओ, ये धान ओन लगवा के निकला। खुश रहा, का हाल है? बढ़िया है। का भाव की भर्ती देखे रहा? भर्ती उर्ती देखे अब बंद कर दे। हाँ। कौनो मतलब ना है, चलता ही कौनो काम करे है। और असल में घुसवा दे दे, सब हो जाए। हाँ, घुसवो जौन तौन, फिर उम्र समय हो सब। का हो, का हाल है? के का कहा था? तू ही न बढ़िया है। ठीक है। और फुफ्फा? और सब बढ़िया है। अकेले? नहीं, तोरे बुआ आए हैं। अच्छा। घर है, मेरे मामा के यहाँ बियाह पर रहा है। हाँ, हाँ। तो लौटे तो कहीं नहीं, चला, चला, चल, अब का कहा थी, माई से मिलब, माई से मिलब। अरे, हम कहे बिना मतलब के जौन आटे ना मानी, झगड़ा चला, होई के। बढ़िया है, कहा था कि आज ऑर्केस्ट्रा वहाँ भुला गया, सुध गया। कहाँ हो? गवना में, और कहाँ? हाँ, है तो, लेकिन ना ही हम जाबे भैया। का है? फुफ्फा है यार, इनका छोड़ थोड़ी जाबे हम, बताओ तो ऑर्केस्ट्रा देखे। अरे तो सथवा लिया चला का, देखत हन तो। हाँ, देखी तो, ओकर बात ना है ना। बढ़िया। देखत है? अरे यार, देखम का हुआ? हाँ, अरे हाँ, का हुआ? अलग से आँख लगवावे खोए। तो देख, अगर देखा तो चलबे, कौनो दिक्कत ना है। तो वही है नहीं यार, समझा करा। हियाँ आओ। हैं? हियाँ आओ क्या? आओ रे फुफ्फा। कहाँ इन्हन जात है? का बा बताइए? का ना यार, नहीं फुफ्फा के लहावा, अब पैसा लेहे हुई हैं, लिया चला बाजार। समझा करा यार, कौन? बात तो सही कहा था यार। हाँ। फिर आवा चली कह दी, फुफ्फा, आवा चली बाजार, चला। उठा कह के। हाँ। हाँ, आवा, आवा। का बा हो, दोनों जने घुस के कुछ ना हुआ, हम कहे जुतवा साफ है, कहन नाही, एक कथी हो। कहो, आओ चली बाजारे। बाजार? हाँ, हाँ, चला तनी घूमे आवा जाए। का घर में बैठा? हाँ, तब तक जौन समय होई जे आराम से। लौटी आओ जाओ जाए बाजार समय ताई। और 7 बजे तक स्टार्ट, 8 बजे तक होई जाए। हाँ। ओकरे पहले पहले आ जाओ जाए। जानता फुफ्फा? हाँ। आज रहा बहुत दूर से जान ले आवत, हाँ। और अरे यार, बहुत एक नंबर ऑर्केस्ट्रा। चला गई अम्मा। बैठा। और का हाल बा? और सब बढ़िया है। ए, गरहे मामा के बियाह पर रहा ना। हाँ। ते कहा लागी नहीं, चला, चला, रास्ता में बा। है, नेवता ना छोड़ता है कौ, लेकिन। आवे गवा भैया, मान सम्मान होत है। ये तो कतो ना आ जाते, कहो क्या कहा तही गाँव में, कहा तहाँ चला देखा जाए। हाँ। अरे का करी, चला जाए, दिक्कत ना है ना। फूफा? हाँ? आवा चली हो आए ना, कौनो मतलब हमहू चली काम करे। कहाँ लिया जाता? कतो नहीं। घूमे आवा तनी भाई, कहाँ चलो तनी चौराहा उराहा बाजार घूमे आई। जा घूमे आवा, आज जाया जे, आज रहा। का जइहें, आज काज होए अम्मा। काज गोहूँ ना झुराता है, जा। जा घूम आवा। बेगिया कहीं उठाई दी। हाँ, आओ, आओ, चली फूफा, घूम आई बताइए। चला। आओ। हाँ? कहा तही? हाँ, कहा। खोल के कहा कि दबा, हाँ? कहा का है? दबा जिन। ए बाबा। जय सिया राम। आ दे हो। हाँ। तू आप तनी के का बे तनिक मुचुर मुचुर का करथे, बताओ साफ साफ। रुक बताइए। नंबर एक करबे का? नहीं। तनिक आप पिया दे क्या? का? छोड़ के। ढेर दिन हो गया है। यार, गजब मनई यहाँ। अब देख ले, वैसे रोज ना पीते ना, का बा? रोज ना पीते। चार बात हम अबहीं सुनब। केहू कुछ न कहे। नाहीं, हम भैया 3 साल होइ गए, सब बंद कर दिए। हम कहती तो चुप रहा। तो होगा क्यों 3 साल होइ गए, हम सब छोड़ दीन। कहो, ये तो कहन लगावा। नाहीं, हम सुन, ना पीते। कहती को, हाँ? तो होगा क्यों कुछ न कहे, छोड़ दिया, आधी। नाहीं यार, ये सब ना है। सुन, अब यह अटे फूफा देख ल्या, अब रोज रोज ना हो गया, कहबो न करब रोज रोज ना। आज कह देत ही, छोड़ दिया, आधी देवा दे बस, अकेले ठेका चला गला, और देवा दे। हम ठेका ठेकी पे ना जाब, जो चला कहा साहब। हैं? का दे? तो उनका 400-150 दे दे, हम होई जाए हमारे। अरे यार, अब ये सब नीक ना लागत, समझे कि ना? अरे घर बता कुछ करेगी। बात तो यार। 150 दे दे बस। हो ये दू ठीक। थोड़ी ले ले तू। हाँ, मामा, हाँ। तू पिए थे? पियत रहे, बहुत दिक्कत हुई यार। हाँ। ए, नहीं, पूरा मजा दे देंगे, पिए रहे। सुना। हाँ। चला, हम वहाँ बैठ जाते हैं, तू सबे जा भाई, हम हुआँ ठेका में ना जाब, अब काहे कुछ, हम ना जाए कुछ ठेका। खात हो, ले दो, चना उना भून ला, जहाँ जौन मन कहे। चला। आवा, आवा, जल्दी। आवा, जल्दी, जल्दी चला ना। फूफा कहाँ गए माई? चौराहा पे गए भाई। शरबत घोरे ही, हम कह दे दी, पी ले ना, गरम हो जे, मैं धई दी तो। अबे लौट भाई न भाई, लिया के से गंग, हाँ, देख। देख के घोरे लागू भा, जब आउतन तो घोर के दे तू। तो का हम जानत रहे, हम तो जाने यही यहाँ, घोर दी पी ले, इतना गरमत है। नहीं। जाती धई दे। दे जा पी ले। बिट्टी पीन। यहाँ फुफ्फा बढ़िया मनई, यहाँ देखे संकोचानन, लेकिन देन जय राम। जय राम, जय राम। जड़ देव आज लेकिन। ए, नमकीन दे दो भैया। भुज गया था। तीखा में जहाँ कौन है बात। तू मजा लेता तू हूँ यार। का हाल है? बढ़िया है भाई। बढ़िया हाल है, ला समझ चला नहीं जानता है, दिक्कत हुई। ना, दिक्कत ना होई भाई। ला भैया, भैया। कहाँ गई मालकिन हो तोहरे? चलाओ, चलो। माई, का भाई? चौराहा चला गए का होए? हाँ। और घरे न जाइए? नहीं, आज न जा देबे। मनोज प्रताप वहाँ लिया के गहाँ, कहे ना फूफा जी जा। वो साल बुला रहे ना भाई, गेन दिन के तो और घूमस ना छुट्टी बहुत। रह जा बिटिया, टहल धरे के कभो ना चुकत, नात बात किया, तो मौका तो लाग जाए आवे जाए के। चला, हम तो सोचते रहली एक दिन माई के साथे। तब फिर, वो ना हल बुलाना, तू ही हल बुलाना। नहीं, वो कहत रहे ना कि रस्तों में कि टिके के ना है, लौट जावे क्या, तू हम कहे लौट जाओ। चला, ठीक है। चला यार, तोहती तुम्हारा दिमाग खराब यार, ई का एक मिनट रुका। हाँ, रुका, एक मिनट। एक मिनट। बे यार। फूफा। का करी? हमू वहाँ यार, हमू ए फूफा। अरे यार, तू खा यार। ले, ले बताई। और तू ले ले छोड़ के भैया। हम न लेबे यार, चबात चबात हमारा पेट भर गया है। देखा, अब वहीं तो दांत वांत टूट जात इनके। ओ, छोड़ के, फूफा हो। यार, हम जानत ना रहे, तू सब इतनी बेहतर बना। हम उतना थाम लेते हैं। और का करे लागे ठेकुआ पे आधा घंटा, हमका बता दे। मिल गए इनके व्यवहारिक, उनहू ही लगावत हाँ, आधी मार देहन उनके केम से, और उनका बेचारू के मेहरारू भाग गए। छोड़ के। अच्छा। यही शराबिन, वही टेंशन में इनका कहन को। फूफा। का बात? चला घरे यार। और दे दे। का? कतौ अब ना देहा, एको रुपया, 1 रुपया ना देहा, ना देखा था, हाँ। आप पैसा मांगबे ना, मारब उही मुँह पे, का बताए दे। यार, ऊंच खाल। तू मरबे हमका हो? लाट गवर्नर भैया है, तू हमरन हियाँ आया है, हैं? मरबे हमका तू? चला घरे यार, तू मूड न खराब कर, का बोलता? दिमाग न खराब करे, फूफा हो बे। ना, पैसा ना दे यार अब। चला घरे। देवार इनका। देवार दान ना पहले ही बताओ तू। हम का कमाए के देहे यही जौन देवाओ यार, बताओ। 100 रुपये दे देना। देखे यार। इज्जत वहीं उतार ले भी, हम तो घबरा देते पहले हैं। चलत बताई, मूड अरे यार, दिमाग जिन खाए ना भाई, देख जौन तमाशा ना। मारा, मारा ही था, अब इन्हें बेइज्जत करी दी था तो का हम। तो हमको मर गया। तो यार रोकत रहे। हमरन किए दुआ है। सुन बे ना, हमरन मर गया, दिमाग खराब करे अरे यार। यार, ये करावे बरे लिया आया यार। तू दे दे रुपया। रोका तहिक ज्यादा जिन पिया तो न हो केम से दे दे रुपया तू। अब आई देव हमरे को चला, इधर से चल, चल। हाँ, दिमाग खराब करे हैं। दिमाग चाटत, दिमाग खराब के है यहाँ हो। तू सरऊ नहीं क्या? मरबे हम। अरे तो भाई, का बोलता है यार, दिमाग खराब करे। मरबे तू हमका? छितरात यहाँ। मरबे तू हमका तू? चला घरे। उठ, उठ पहले। भाई जान जइहें इनके माए हमका बिगड़ी है। उठ रे, अरे। ए चल ना पहियन का। अरे। मरबे तू हमका? हाँ, मरिहे हइये हुई। अरे यार, ई कैसे जाए, हमरे समझ में ना। मतलब आ, घोड़ैया बैठा ले। अब घोड़ैया बैठा यार इनका हम। बियाहवा में तो बैठाए रहा, हाँ। अरे यार, खड़ा हो रे। बैठा ले, हमार करिहान दिक्कत है ना, हम उठा ली। अरे यार, अब चलिए वहीं घर आ, बेइज्जती पकड़ पे खड़ा करोगे तब तो बैठाई। अरे यार। बैठावा इनका कैसे? अरे यार, ये तो कैसे? रुक रे। खड़ा रहा यार सही से। खड़ा हो रे। देखा और एक यार, चीज। ऊपर ना आवे। बैठावत ता एक चीज ध्यान देहा। हाँ। ज्यादा हुई जाते कबो को नंबर एक कह देते हैं। मुंह देखा? हाँ। तब हम ना बैठाओ। अरे अबे ना आवे वहाँ। अरे यार, हल्का ज्यादा हो। एक तू गोड़वा। हाँ, चला। एक, अरे यार, ओका गोड़वा तारा धरा। अरे, अरे। दिने के दिने वजन हो चला जाता है। एक पॉइंट वो देखा था। अरे यार, गोड़वा एस करावा। सही से करा यार, नहीं हम छोड़ देंगे। अरे, ये यार, गड़वा हाँ, नहीं, चला, चला। खड़ा ना हो पाओ। अरे यार, ये तो हाल बहुत बेकार है। अपने दारू पिए। अरे राम हो, हमहिन जौन आटे, इनका लादी के ले चली। का करबे, अब उनका वही लौंडा ओकरे केम से न मारे होते न, त इतना ना दिक्कत। करे का करे पे है तना? बी बी करत गया, सहूर नहीं ना। ज्यादा पूरी मजा बेकार हुई है। अरे यार, हे भगवान, का करे इतना चौक ले है रे? देखे नहीं, पेशाब कर देंगे। पेशाब यार। हाँ, सही मजाक ना। अब इतना गील भा है। कई वाला हुई है जब कह दे। अरे। उतारा। ए। उठ के बैठ। उठ। हाँ? करे? हाँ? ए, चौक के और हमहिन का उल्टा सीधा बोलत रहा? हाँ। हाँ? बोला जी, हाँ, उल्टा सीधा। चला जा, देखो हम दुबारा ठीक न होए। का न होए? ना तू हमका में। अरे फुफ्फा है यार। ए, जानो ये फुफ्फा। हमसे का मतलब है? हैं, कहाँ गए? बगलिया। अरे यार, गया लुअठवा, हम कहाँ जाऊँ? चला निकला, चला तहे हम आप नहीं आ। कौन नमकीन? कुछ हमारा नमकीन दिया। दे रहे इनका खरीद के, दे नमकीन। पैसवा तो नहीं रहा, हाँ? कौन पैसा? बताओ दादू। लक्कू चंद भैया अपने देख ला बे, चलब हम लुकठवा गए ने, अरे, अरे, बैठबे। हाँ, बैठब यार। कौन है ना पड़ी है? शांत रहा यार। तू चुप रह, बस बताई। समझ ना, हमको कौन के ना है ना। कौन दे? जो है, लक्कू चंद है। हम कहा बात है ना? चले क्या है, नहीं देखो तू चौराहा घूमत। अरे, अरे, यार, नहीं, यार, कहा, कहाँ चला, फूफा चौराहा, चौराहा चला। आ हुआँ गए त हमका कहा, कहा कि जौन ते, फूफा 150 रुपया दे दे, 150 रुपया दे दे। तो दे हाँ। तो दे दी। तो ये पिया के मजा देखा, दे दे, नमकीन दिखा दो। नमकीन खा पहले बताई। खराब करता है लड़कियन का। नमकीन खा। दे तो हाँ। खा तू ये बताई। सब के का दे तो। ले आया ना ले। हमका कहा तहाँ, सरऊ तोका एस करब, ओस करब। वो बहिनी, मैं, अब बहिनी ठीक न होई, इधर ही चला जाएगा जिंदा। ले, ए, ना, ना लेती है हट गया बस, ये हम रखिए से। नमकीन दोबारा ना। दिन। अरे पहले होश में बोले, का बता देते हैं। नमकीन ना लेती हैं। पी ले है बाबू, क्या ना सुने, नमकीन। पिया है तो। हमें ले बे अपन नमकीन, हमें ले, हम ना खाए हैं, ले नमकीन। पकड़, भग। नमकीन दे। ले खाएगा पूरा, पूरा तू खाएगा। अरे यार। आज के बाद हम हुआँ रोड में धरब। देहा कि कार्रवाई होता है। एका बता देता है। पानी नास बात, कौन नास बात है, हैं? तो नास बात पानी यही पर हाँ, अरे यार, तो रे। कौन फुफ्फी, कौन फुफ्फा है, है, फुफ्फा है, ने? नहीं, नहीं ठीक होए ना। हे ससुर बनादी, हमका ढेर कहानी बतावत है। माई यही पैसा देहन लिया एक गरहन, तो अरे, सारी कमी यही है, जान लिया। मांगा। भैया, समझे? तो कही चाही के का अरे का चाहिए, यहू कहन दे दे, यहू कहन। जबरदस्ती करेन है, कहन जा बहुत जरूरी है। हाँ, देखा यार। छुट्टी रहन। मैंने मारा था ढकेल पे, तोका बता दे। ले, खा डाला। देख लेने चला अब। ले आपन नमकीन। का करे हमका खींचत हा रे? पैसा हेरत बा। अरे, पैंटवा खसक गए, ले। अबे ठीक ना हो तो को बता दे। ले पकड़ा यार, तू नमकीनिया। फूफा, तू जानत है इनका सहुरवा अबे 2 दिन पहले ये नौटंकी भाई। ए, और नाटे, अब कुछ मंथ हमका दुनिया कहानी बतावत है। होश में रहा बच्चा का जान ना, नहीं बहुत। होश में तू रहा, यार, तोका बता दे सही। हाँ, हमारा यार। नाच बात बिगड़ गया, तू नाच बात है, हाँ। तू यार, अरे, फालतू यार। तू जानता ना, मैं तू हमका के ही। हम तोसे ज्यादा लगाई थे, हाँ। तू पी के हमारा नाच बात यहाँ रकम का, बहुत सही। यहाँ रकम का। कौन है मार? ए माई, होश में रहू तोका बता दे भाई। हम बेहोश ही। मरबू, मार। पहले न मारे होतू तो आज यह दशक न पहुँचते। मंगाओ बे तो। बे, बे ना करा, मारब बही, होश में होइ जाबे तू, ज्यादा। चल, ना भी बैठा रहबे। देखा भाई कितना हियाँ। तो आज ना जाबा। बापू चंद है तो जानी थे। अच्छा, हमका कि दुनिया लगा हुआ है, ये देखे तू चौराहा घूम। 100 रुपया मांगे यार, ए। यार निकली इनकी यार। कैसे ना निकली बे? देहेन तो 150 रुपया तोका दीन, 100 रुपया फिर मांगत रहे एक बार। कहाँ गए नहीं? अरे भैया, काहे में कमाई के देहे रहे हो उनका जमन दे। हाँ, कमाई के देहे रहे, बताओ भैया। तू ज्यादा ही ना बोलू तो हम बता देते हैं। अब का कर दे, का कर दे हम? बस, रहा, रहा गया। देख लीन हम सब। जानत ही। तोहरे शर्म लिहाज ना लागे, नात बात से पैसा मांगत। अब वही तो मारब भाई, कहाँ? हाँ, सबके तू मार दे, हाँ। चला, हिम्मत ना है। बुला, बताई इनका। सबको मारता है तो वहाँ ये। जरा रुको, इनका दाइन दी। फाट जा, पकड़ा ना, मूड खराब होता है, बता देते हैं। अब वही में। हाँ यार। भाई। पूरा मारा, हमरो बेइज्जती करावत, हटा, हमू रखा हाथ यार। तू तो हमारा दोस्त है। दोस्त नहीं, दुश्मन है, हटा, बात ना करे आप। जब तू फुफ्फा के नहीं भया, मनो यार, दारू यार, छोड़ के बताई। अरे। काहे की इज्जत और जौन बची है? जा तो चला जाएंगे। ए, कहीं का हो, बोल सुना, कहीं का। तमाशा नहीं, और हाँ यार, बगलिया बोलत तहाँ सुनबे तो। हो गया, अब हम ना रहब यार, हम जात ही उनके कियाँ, हम हियाँ। जा, चला जा, हमका तो उतनी उ ना है, इतनी मोहब्बत ना, जा, निकल आएंगे। का रोके इनका? मारे का कर जाएगा। जे निगम में निसर जाए तो का करी उनका? जाए हमका दुल्हन कहीं हटाए दे, नहीं हमारा मूड होता है खराब, जो उनका साफ पहले बता। नाच बात हाथ मार पे हो तुम का, हैं? मारा। के मारिस बे? तो नाच बात आज तू उनका घर गया हुआ। ये हुआ चौक ले रहे हैं, हम कान्हे बैठा के हियाँ भेले आए हैं। ए, ये हमका अलग कुछ बनता है, हमका कान्हे बैठा लेंगे हो। बताओ। जा घरे में, जा। हम कतौ नहीं जात, हमारे घर दुआर है बे। बे, बे जिन करन है, वहीं है मारा। हाँ। भाग, भाग नहीं से। जा, जा, इनके बात के दिल पे ना ले, हाँ। पिए खाए हैं। ये तो आज नहीं, नहीं पेशाब कर देते, दिक्कत हो जात। कम अभी पे हैं, हो। जा उनका समझावा। जानता है, रिसिया आज इन पे हैं, बाकी ठीक है, पूरा मजा बेकार कर दे। अच्छा, एक चीज ही बतावा। हाँ। एमा तुहू कहा कि हाँ, हाँ, दइ दे, दइ दे पैसवा। अरे, दइ दे के मतलब, हम कहे पे खाए रहिए ना, तो मजा लगावत हन तनिक ऑर्केस्ट्रा में चल के बढ़िया नाचत ओचत हन। अब इनके हिम्मत ना, इनका ऑर्केस्ट्रा में चला जाइए। बेकार, उहे त कहे पूरा मजा बेकार कर दे। हमार कान पिराए लाग यार। थाम लेत हन इतना, 2 शीशी पी डावत हन बिना पानी के। चुप रहा यार। पी लेहन कोई के एम सुना दिक्कत होई है। वो पहले से पिए रहा, एक थोड़ा सा पीस, बाकी सब नहीं दे। हमार चमक गए कहुआ। चला जाए दे का। उठायत रहा बियाहवा में, तब ना। अरे यार, फिर उहे बात करते, बियाहवा में उठाए रहे, बियाहवा में दूसर बात रही, हमार नेग मिला रहा, ये का दिन उल्टा लेहे ना हमार बात करता है। खा लीजिए वहाँ। खाल के मतलब आ, एमा तोहरो, तू यार मनई ठीक नाहीं लागत है। अरे हम कहे तनिक एंजॉय कर लें का? कवन एंजॉय? हटा, हम आराम करब, जा। हाँ, चला वहीं मिला जाए वहीं, आए? हम कतो ना जाब, आओ लिया चल। ना, हम कतो ना जाब, जा तू। अब हम यहीं बिहान चला जाब सबेरे तड़के घरे, बस होई गई। ताड़क के? अरे यार, सबेरे ही एकदम। अच्छा, हम रोजी ताड़क क्यों कहा था? ताड़क नहीं, कावा। बहुत दिमाग खराब कर दिन, फालतू में चला ये, कच, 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 चला, चला, चला।